या बहिनी तारा, अरे अपने ससुरे जाए के हमरे लोग का भुलाए तो नाहीं जाबू? अरे हाँ दादा, ससुरे मा जाए का भौजाइन का भुलाए जाओ गाँव गढ़ी का। बहिनी तारा, अरे कुल कमवा धमवा छोड़ी का हमहू दखिनहा बड़की जिज्जी भागन तुहा पठवे के नाते। अरे, तोहरे गाँव मेहरारू तो बड़ी ठीक ही हो। हाँ, गाँव का भौजाई लागत सब जनी हमार। और हो नंदोई, अरे मेहरारू आपन लइका चला जात हो, होली सोली यहीं ससुरारी मा तुहा मनावे का रहा। मजाक करत ही हो। तब अब जब गाँव गढ़ी भौजाई हुए, भौजाई लागे, तो मजाक करबे करिहे। ऊपरा छपरवा पहिया बप्पा बैठा है, देख नाई पावत ही को जनी। तो तू बताइ दियो ना, नाहीं तो और कुछ अंट संट मजाक कइ दिहे तब का होई? जवाबवा नाई दिहो नंदोई, लागत है बहुत जल्दियान हो दादा। कब से देखा जात है हमरे लोग सनकी मनकी करे हो अपने मेहरारू से। अरे थोड़क हमरे लोग से कइ लिया। यार, जेकरे गलवा पर जुल्फिया रेंगत है, वो कुछ ज्यादा रंगीन देखाथी। हाँ, वो पूरे गांव का रिकॉर्ड तूरही। इनसे सुंदर अभी पूरे गांव का नाई है। दमाद राम। तहार अम्मा कहाथी दमाद राम, उन्हें हमार नमोए नाहीं मालूम है। मालूम है, मालूम है। अम्मा का हमरे तहार नाम मालूम है। हमरे यार का चलन हो दमाद के आगे राम लगाए जाता है, दमाद राम। अच्छा। हाँ। इतना सामान टुलटा टरे लइके चला रहो दमाद राम। ई तो कहो हमार मेहररुआ नाई अपने अम्मा गत बोलत ही। टॉय, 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 टॉय। कुल बतिये में टा उठा ज्यादा आवत है इनके। अम्मा जी, हमरे घर का कुल कहानी आपका तो मालूम है। हाँ, हाँ, दमाद राम, हमें टुल मालूम है दादा। हमरे 18 बिटिया ऐसा है टीनी बाहट ही वह घर मा। या भैया, सौतेली सासु पाए रही और सौतेली सासु के साथे जौन मेर तारा बहिनी निबाहत ही, काव क्यों निबाही? गाँव का भौजाई हो, आप लोग का तो हम कुल बताए हई अपने ससुरे का हाल। जाए का हमें, लेकिन अंदरवे से धुकुर पुकुर जियरा होत है, लेकिन तब्बो हिम्मत बान्हि गाँसी का अम्मा का आगे ठाढ़ होइके मुस्कियाइत है। हाँ, हमारा बहिनी तारा सही कहू दादा, तोहरे यस बिटिया हुआ मुश्किल है। जे बहुत भागदार होइहैं दादा, ते ही यस बिटिया पैदा करत होइहैं, और जे बहुत भागदार होइहैं ते तुहें पतोह के रूप मा पाई। इतने समझदारी से ती तू चलत हो ससुरे मा। जानत ही भौजी लोग, अरे यह नहीं मिला हाँ, मैं नीक तब जाना निबाह ली था। नहीं तो जौन मेर सौतेली सासु हुई, उनसे बढ़ के हमार जेठानी। अब जाब यहाँ से तो हमार बक्सा पेटरिया कुल उल्टे डरिया सब है, काव आए, काव नाई आए। एक जनी नंदी ही, उन्हों बहुत परेशान करे रहली, जेठानी के बिटिया ताहत। का भा बच्चा तारा? ए, भैरू चाचा ऊपर आए हैं। ऊपरा का करे बहिनी, तोहरे बप्पा बैठा है। गिर उर पर आए, अब्बा कम सुना था। दुई ठू नरिया उजर गरहा भौजी लोग वह गरहे ऊपरा जोड़ा है। बप्पा सोचत हैं कोनो बात होइगा, तब बिटिया इतने देर तक रुकी ही। अच्छा, अब हमें आप लोग इजाजत दिया जाए, लइके चलियन है, नाई तो रात बिरात घरे पहुँचब तो नाई ठीक है। अरे वो काहे नंदोई, दादा रात बिरात पहुँचबो तो क्यों घर से निकार दी का? का करें, कोनो बात होई तब डरात हाँ। ऊ कुल बात नाई है भाभी लोग, जैसे पहुँची हैं तैसे नहीं का खाना पानी कुल बनावे का, कुल करे धरे का है। बड़की भाभी आँख खोलाई लिहे ही, चश्मा लाग गा है, अभी डॉक्टर तेल मसाला लगे जाए से मना करे हवन है। ई तो नवा नवा बात सुनी था भैया। अरे हमहू एक दाई आँख खोलाए रहन, अखिया खोला के बादो चौंकत भूजत रहन, ई कौन बात है? जानत ही भौजी लोग, वह घर मा सबका एक एक ठो बहाना चाही। हमरे बाई अखिया मोतियाबिंद का परेशान भय रहा। तो आप तो बिना चश्मा में दौड़त हियो। का करी भैया, शर्म लागत है। अगर लगाए ली तो गाँव में रहे चश्मा हाँ कहे लागेली। अच्छा ठीक है अम्मा, कब से आप ढरकाउन लिए ठाड़े हियो, लई जाओ चढ़ाओ बजाओ आपन, अब हमरे लोग का विदा करो। देखो बप्पो ऊपर बैठे बैठे ताकत हैं ही ओर। या हमारे दमाद राम एतना खरटा बरटा कई के कुल आयो बटवा तू। उल्टे हमारी इज्जतिया राख दियो, सबका ऐसे दमाद मिले। हो देख रे ललकी दखिनहिया, उल्टे दादा ये अगबिया के कुल लइका यहाँ है आना है। और जीजी हम तो जानी दादा कि तारा बहिनी कुल आपन धरे उठाए ही अनके हो लेके जात ही अपने ससुरे। हमहू इहे जानेन। देखती हो बड़को, केतना नीक हम दमाद पा हई। एतना भारी भारी बैग सैग कुल हमार बचवा लइके आइन है। तो यहीं धई जइहैं? नहीं, धई नाई जइहैं, उल्टे ऐसे कुल आपन ठरी जिते राहिम लइते यहाँ है, ऐसे बिटियो लइते टला जइहैं। करे ललकी दखिनहिया, केतने असहज जीव के बेचारा चाची हैं। देखी, अपने बिटिया के ससुरे का एको बात ना छिपौती। देख, हमन से इहो बताए दी कि हमरे दमाद राहिम कुल खरीदे हैं। उल्टे खरीद के कुल लइका आए रे, उल्टे लइका चला जइहैं। इज्जत बनाइन बेचारू अपने ससुरारी के। तब और का जीजी, कि अन घर में ताना वाना सब मारत हुआ। हाँ जीजी, तो सोचे वही बेचारू कि हम कुल खरीद वरीद के घरे अपने लइका पहुँची, जौने से मेहररुआ के कुछ कहे ना। हाँ दादा, ऐसा दमाद सबका मिला। अरे हमारे चाची जाना तू गंगा नहाए लियो दादा, ऐसा दमाद सबका मिला। हाँ तो दुल्हनी एकर डाल लो हमार बट्टा, ये इतना बढ़िया बाटे कि हर दुख सुख में ठाढ़ रहा ना छाठे। ठठियो, पूरा ऐड बैड भरी भरी सामान लइटे आ हैं, अब हमार बिटिया लइटे उतरी, तो उल्टे एंटे ढरटे मनई डनिहे टी नैहरवा पाही। और नैहरे से हमरे फूटी कौड़ी नाय रहा कि अपने बट्टा क हम पकड़ाए दी, कुछ डठौ रुपये का औकात नाई है। अरे चाची, औकतिया रहे चाहे ना दादा, इतना नीक दामाद पाहु और का चाही। अच्छा चाची, लइ जाओ गाड़ी के ढरकौना चढ़ाओ बजाओ, जाए दो बहिनी का। देखो कहा था दमाद राम कि जाए के बाद अपन खाना पानी बनइहैं जुरत, जेठानियन का आँख खोलाई। दमाद राम, हमरे बचवा का कौनो तकलीफ ना होए पाए, हमारा दमाद राम, हमारा दमाद राम। अम्मा तकलीफिया वही दिन नाई सोचे रह्यू जब सौतेली महतारी रही कह दिए रह्यू। अरे हमारा बचवा, हम नाई जानत रहन हमारे पुतवा कि यह मेरा वही। आ दादा, तारा बहिनी क बिदाई देखि का तो जीव दुखी होइगा। बच्चा तारा, पहुँचो तो फोनवा करो हमार बच्चा। हे भौजी लोग, हमरे बप्पा अम्मा का खोज खबर लेवे तोहरे लोग अपने घर से चली आवा करो टाइम निकाल के। हम देखो जानबूझ के तनिको हंसुइया नाई गिराई थे ना, हमरे बप्पा अम्मा रोज रोइहैं। जा हमार बहिनी जा, जोलिक हमरे लोग जी अब दादा खोज खबर लेवे आवा करब। घर के बगलिया है तोहरे, कहूँ दूरे नाई। का करे बेचारी, एक्के बिटिया रही, उहो दादा बियाह गौन कइ दिहे ऐसने घरे कि दुखै दुख है वका। या दमाद राम, लइ जा भैया ना, चला जाओ टाइम से। आप लोग ख्याल किहा जाई, दोनों जने बुजुर्ग हैं, बस चलत तो दोनों जने के अपने सथवे राखित, लेकिन ट्रक चलत है। तारा, अब निकर दियो। हाँ, चलो। अम्मा, चला जात है, आशीर्वाद दियो। जा हमार बचवा, दूधो नहा पूतो, फलो सुखी रहो सब है। बहिनी तारा, पहुँचो फोनवा लगा दियो, देखो तोरे बप्पा कहीं ना है। ना अम्मा टेंशन लियो, हम लगाइब जुरते फोन लगाइब। जात ही हमरे तारा। पहुँचे के बाद ससुरे का को बात हम्मा बतौती नाई, वहीं काट लेली दुखा, दुखा काट लेली हमार बच्चा, लेकिन हमसे कुछ नाई बतौती। हाँ चाची, लेकिन तू कुल जानत हिउ। हाँ, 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 कुल जानी था, कुल जानी था, लेकिन हमार बचवा हमसे कुल छिपाई लेली। ना टेंशन लियो चाची, रो गाओ ना। हाँ, जाए दे बहिनी का सुतारे खुशी मना के अपने घरे दुआरे। दाऊ बाबा चाहिए तो कुल नीक होई। और का चाची, कहियो आँख खुली बूढ़ा कन के, तब चेतिहैं कि हाँ हमार पतोहिया कतनी नीक ही। जाओ बचवा जाओ, तारा जाओ। चलो ना, चलो निकर दियो, नहीं तो बुजुर्ग हमार महतारी बाप बाहर टेका टेक होई जाई। चलो, चलो। अरे, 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 सखी, सखी, रुको, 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 रुको। अरे सखी, तो आज बड़े दिन बाद मुलाकात है के जात हिउ, होलिया तक रुके के रहा। तारा बूबू नमस्ते, नमस्ते फूफा। पहचानित नाई हो, ई कुल के हुआ है? नमस्ते, नमस्ते बेटा, के हो? हमार सहेली हुआ, गाँव का दतुला नाम है, और इनके उ भतीज हुआ, उनका नाम है डोलची, जौन लड़कियाँ नमस्ते की हैं, फूफा फूफी कह के। अच्छा। हाँ। तोहरे दुल्हा के पहली बाजी देखी था सखी। के रहा ही लागे जाए लागे ससुरे। तो कहो मिल लिया ना, हमें खबरिए नहीं रहा। का करी सखी, नैहर से ढेर तो हमार ससुरे हमारा है रहा था। का करो, सासु नाई तोहार नीक मिली। अरे सखी, केउ नाई नीक मिला है, ना जेठानी ना सासु। हमें तो कुल मालूम है। अच्छा, ये ठीक ठाक है, मने दुल्हा तोरे? हाँ सखी। अरे दादा रे, इतना कुल बकचा बकचा दादा रे दादा, यक्का बैग लइके आवे के रहा, जब चारों रोज नाई रहे पौती नैहरे तो का करे इतना कुल उठा लावेलू कपड़ा लत्ता सखी? अरे सखी, नैहरे कोर से खाली हुआ अगवा जौन बैगवा धरे हैं उहे भर हुआ। ई कुल हमरे दुल्हा राही मा खरीदिन है। यही में सासू का कपड़ा है, जेठानी का कपड़ा है, जेठानी के लड़कन का कपड़ा है, नंदी का कपड़ा है, कुल राही में खरीद ले हैं सखी, उल्टे ही से लइके जाब। अरे सखी, तोहरे नीक है। अच्छा सखी, का हमार नीक है? सौतेली सासु, मने का बोले, जेठान उठानी मेर मिली ही। अरे, कुछ है सौतेली सासु मेर होत ही, कुछ होती ना, जौन अपने पतोहिया से ज्यादा मोहात ही। तारा बुआ, सूड़ी का जानत हो, सूड़ी का? अरे, गौवा गढ़ी को काहे ना जानब, सूड़ी के तो जानी थे बहिनी। सूड़ी का मायू सौतेलही हैं, अपने सगल की पतोहिया से अघात ही, और जौन हऊ बेचारी ही, उहे सुख देत ही वन्हा। जौन सौतेलहवा लड़कवा रहा, उ कमात धमात है, और वही लगे जाए जाए अपन जीवान कई आवई। और सगल का बेटवा सगल की पतोहिया, हर घड़ी सगल की पतोहिया लड़ा करत ही, उ पूछते नहीं। हाँ, जौन सौतेलहवा वही लगे जाए ली, टहरे घूमे, और सगल का पूछते नहीं पतोहिया। तब काहे नहीं सगल की पूछत ही? सूड़ी के तो हम जानता है, लेकिन ई जानत रहन कि सुमति है घरम। तार घर दूर है, तू का जानो, हमरे लोग बगलिए है। कुछ ना सुमति है, आग है, भर भर सी अंगार है। सगल की हमारा लड़ैली जाने ली कि ससुइया हमार सग्गे हुआ बा करे। ससुइया में हमार पूरा हक है। और जौन सौतेलकी बाय, वो अपन मर्द ओकर कमात धमात है सुखी ही। प्यार से अपने लगे बोलाई ले ली, चली जानी वही लगे अपन जीवान के आवेली। जौन सगलकी बाई, वो रहती कबो दिल्ली, कबो बम्बई, और एको दाई नहीं पूछत कि अम्मा चली आओ। अपने से अघात ही, और तो बेचारी पूछी लेती। हमरे घर मा तो उल्टा है, हमरे घर मा अपने सगलकी का अम्मा हमरे मोहात ही, अनहे ना मोहाती। अरे, हमें तो अपने सखी का कुल मालूम है। हमरे एतना सखी सहेलरी, लेकिन ये हमारे एक्का सखी बूड़ि गई। कहो सखी, ऐसे दुई अखियाही हुअत है, कैसे तू रहा लियो? हम तो दादा 1 घंटा ना रह पाइत है हमियर मा। इनका आदत परि गा है। अपने पतोहिया का अम्मा हमार मोहाय लिए न, नाय मोहाती। माने तो दोनों बराबर माने के चाही, मानो तो दियो नाय पत्थर, किया परी तोरे माई क। अरे हमरे अम्मा बड़ी धार्मिक ही, पूजा पाठ मा बहुत मन लागत है। पूजवा पठवा करे मा स्वर्ग में जइहैं। पूजा पाठ कहूँ देखे जात है, पूजा पाठ नाय कामे आवत, नेकी कामे आवत है। जा सखी ना, जा अपने ससुरे गाथा गइबू तो भिन्न नहीं होइ जाई, हम तो तार कुल जनते हई। चली जा नाई देर वर हुआ। ई तो कहूँ निकर परी रहन सखी, जात रहन बगिया कोर की अम्मा बौरा कि नाई देखा है, भले भेटाए लिहन। अबही तोहरे तीनों भौजी हमरे ही घरा रही, हम पठोक मारा ठाढ़ होइ गई। अच्छा, भौजी लोग तोरे ही घरा रही हैं? हाँ, तहार तीनों भौजी रही। जाओ अच्छा सखी ना, ओए सखा, तनी सखी का हमरे ख्याल करे हो। ये सखी ख्याल करता है, नहीं नाते है ये है। सखा तो नीक हइये हैं, तब तो सखी टींटत ही। अच्छा, अब चले दिहल जाए, फिर कबो आइब तब ढेर घड़ी तक बैठ के आपसे बातचीत करब। अच्छा ठीक है, जावा जाए। अरे हे सखी रुको तो, तार नंबर ना है हमरे लगे आए। नंबर तो डोलची बहिनी तुहे एक दाईं दिहे ना रहन। हाँ हाँ, हमरे बा मोबाइलिया में है। तब रह दे सखी, डोलचिया में से उतार लेबे। हाँ, डोलची के फोने से उतार लियो। तो सखी तनी लगाए दिया करे, हम तो बहु मारे डर के नाय लगाइत कि सौतेली सास हुई तार बोली वाली। हे सखी, ससुराल से हम ज्यादा फोन वोन नाय लगाइत ना, काहे से कि अच्छा नाय लागत। बहुत जनी होत ही कि बियाह थोए के ससुरे जइहैं और हरदम फोन लगा के बैठ जइहैं, मामी लगे, बुआ लगे, मौसी लगे, काकी लगे, आजी लगे, चाची लगे। और सखी हमारी कुल आदत नाय है, हम जब बाऊ गएन ससुराल मा तब काम से मतलब रखित है और वहीं के परिवारन से मतलब रखित है। फोने फाने पर हम सखी कहूँ नाय बातचीत करी, त का कती माफी दिहो। अरे हमार सखी, तू एकदम हमरे बड़की भौजी के बड़कुआ बहू घथी, वनहू पतोह है ऐसे ही। उई का करेली बड़कुआ बहू का, जैसे फोन फान आई सखी सहेलर का, नाते बाते का, मामी वामी का, मौसी औसी का, उनके बुआ उआ, चाहे जेकर आई जाए, चाची वाची का, अरे उ फोनवा काट देली, उठैबे नहीं करत, ऐसे बाजा करे, कहाइली कि हमें नाय पसंद है कि ससुरिया मा बैठ के फोन में गवाई त करी। एक दिन जो कहियो झूठो उठैबो करेली तो कहेली मौका नाय मिलत, वो नाय पसंद है कि ससुरिया मा काने लगे फोन लगा के दिन भर बैठी रहो। हमरो बियाह गौन होइ जाई, तो हमहू जहाँ जाब तहाँ फालतू काम नाई कि दिन रात फोन में लाग रही। अरे वाह बच्ची, तू तो बहुत होशियार ही हो, तू जहाँ जाबू तहाँ सड़क बनाए देबू हमरे घर। अरे सखी, बहुत होशियार हमार भतीजिया डोलचिया बा। हाँ, बतिया से लागत है। ऐसन बिटिया समझदार जौन हुआ थी, खटात ही ससुरिया मा, और नाई ऐसन जौन नाई हुआ थी, भागो भाग मचाए रहत ही। अच्छा है, आप लोग जावा जाए, नाई देर होई। हाँ बेटा, अब बाद में फुर्सत में आई जाब, तब आयो सब लोग बातचीत किया जाई। अच्छा जा सखा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चली थे सखी ना, ना होई कहियो मौका लगाई के तनी भर हाल चाल ताल ले लेबे, लेकिन ढेर घड़ी नाई बतवा पाइब सखी। कौनो बात ना है सखी, हम कुल समझी था। ठीक है, अच्छा जाओ। यहाँ खाली बैग सैग लायो भैया, कुछ चाउर वाउर नाई दिहन का माँ? ना कहूँ चूरा देखात, ना भेली, ना बतासा। ए अम्मा, हम तो ये कही थे कि जब आई गई भाभी तो इन्हीं बर्तनवा माज ले, का कर हम माजी? ओ भाभी अब आइन गई तो का नंदी माजे? चलो ना भाभी, हमार समीचिया फाट गया, सी दियो तो। अरे चलो बच्ची, जाओ दादा, कुछ लपेट उपट लो, भाई के सामने ऐसे खड़ी हो गई हो, अब सी दिया, अभी यहाँ पहुँचे ना बच्ची। का भा, हमार भाई हो कि तहार? अम्मा हो, भाभी का बैगवा खोली वोली, देखी का का लाही। का लाही ना, कहूँ चूरा देखात ना, भूजा देखात ना, बतासा देखात ना, भेली देखात, का निकल के चली आही एक बैगा लास्टिक प्लास्टिक उठाई के। हाय रे बाप, देखत हो अब की तो और फास्ट बोलत ही अम्मा। टेंशन ना लियो, ऐसे यही कुल मा जिए सीखो। तू ही तो जियावत हो तो जीत है। का भा भाभी, हमरे बतिया ना नू कहू ना ना। बहिनी ना नू कहब ना ना कहब, हाँ कहब हाँ। ले जाओ रखियो नलक लगा, बमाज देब। भाभी हो सुनो, कल से हमार पेपर है, जल्दी उठ जायो। 4 बजे उठ जायो और हर हालत मा हमें 6 बजे चाय पियाई दिहो। तब बच्ची हमरे रूम मा एक ठो अलार्म लगा के धई दिहो। अरे भाभी, मोबाइल मा अपने लगा लिहो, का अलार्म लगा के धई देब हम? देखत हो अम्मा, हमें अलार्म लगा के धरी। देखा बिटिया अलार्म लगा के धरे। तू भौजाई हो, तू नहीं चेतत थी कि सबेरे सौकेरे पेपर कर रही? भाभी तू तो जैसे जिम्मेदारी समझबे नहीं करती हो। बताओ, कहतू बच्ची अलार्म लगा के धई दिहो रे, अपने लगाओ। अब उतना वो बताई दीस तो हिसाब से तू अपन अलार्म लगा के सूते हो। हे भाभी, एक गिलास पानी ले आओ, प्यास लाग है। बच्ची रुक जा, प्यासी हमरे लाग है, भी नहीं आयन है। देखियो अम्मा, लागत है अब कि ये ढेर होशियार होए के आई हैं। और का सिखबे करिए गाँव गिराँव के। पहिले रुकि जाओ, एन्हा स्थिर होइ जाए दियो, अब कुल करिहे जौन जौन करे खाए। तारा, जाओ अपने रूम मा ना, है कुल पर्स वर्स धई दियो। देखो भैया कस भाग गई भाभी। अरे हम ही कहन है, तनी भर आराम से स्थिर होइ जाए दियो, तो अब कुल करिहे जौन जौन सब जनी कहा थू। हले भाई देखो तहार भाभी का कॉल आही तोहरे लोग कत्ती। ये अम्मा, तुहा कत्ती साड़ी वाड़ी कुल लाही। हे भैया, बैगवा वैगवा बहुत महंगा देखात है। लागत है एको बीघा बेच के भाभी पापा दीन है कुल। इतने कंजूसे घर का हुआ, एक ठो माटी नाहीं लौती, तान कहाँ सबकी कुल दीन है। हाँ दीदी, ऐसे तनवे मारो, तनवे मारे में सही रही है। अब जब ताना मारा जाए ना, तो उनका होश ठिकाने रही। यह कपड़ा लत्ता फूंक दो जर जाए, खाए पिए वाला चीज लइबे नहीं की? कुल है अम्मा, कुल है। हई ट्राली बैगवा जौन आसमनिया कलरवा क है, यहमा तो खाली कुल पैकेट वाला सामान है खाए वाला। हमें तो लागत है भैया खरीदिन है। सही कहे, सही कहे, तब कुल जनते हैं काव काव कौने में है। ओहो, तू ये कुल करबो? हमार सगल का बेटवा है, कब्बो आज तक ऐसा नाई करे है। अरे अम्मा, काव सगा काव आपन, हम ऐसा नाई करन है। आखिर जौन कुछ लाही, तुही कत्ती लाही, बहिनियन कत्ती लाही। ये अम्मा, ऐसा कौनो बात ना है कि भैया खरीदिन है, वो हम लोग ऐसे कह देना, मजा लिया ना, ठीक है? आए हुइहैं भाभी अपने ही यहाँ, ऐसे इतना ताना मार दिया जाता है ना कि अब की रोए गए हुइहैं दादा माई सपने। कुल चीज देबो तब जाब। हाँ, हाँ, इहो बतिया तो सही कहत है, होइ सकत है। जाई हम आपन समीचिया दे दी सीने पहिले, तब कौनो काम देखा आगे। ए भैया, ई बताओ, बड़की भाभी के कौने में सड़िया है और बड़की भाभी के बिटिया कत्ती ला हो? हम नाई लाए, तहार भाभी लाही, और जौन जौन लाही खोल लियो, देख लियो, है सबके हमें। सुनो, बैग वैग हम देब ना फिर उल्टे भाभी का, एमे में से एक ठो हमें चाही बैगवा। हाँ, और ठो हमरे कोठरी में धइ दिया, हमरा जरूरत पड़ता है, जरूरी सामान हम हुआँ अपन अलगे राखब। भाभी तो मूड़ पकड़े पहिले वल्लिन गई, गई बेड पर परी ही। घुमरी चढ़ जात है ना, अब जुरते उठ परी है, वैसन बात नाई है। जान परत है कारे मोटर से लाइन है, घुमरी चढ़ जात है। अब आई गई ससुरे ना, बन के घुमरी सुमरी चढ़बे करी, नैहरे नीक रहली, यहाँ एक बेरा में हुए नहीं हरदम। ए जना खाबा, बनी के बनवाए आज है, तब खाबे। अरे अम्मा, खड़े थरिया ना फेंको, अनाज हुअन पुन्ना हुआ। तू ही बताइबो, अनाज हुअन पुन्ना हो तब जानब हम। अरे करे रहा था। मम्मी, एको मूड़े के दवाई हो तो दे दियो। यह लियो, हम मूड़े के दवाई धरे है, डॉक्टर डॉक्टर होई? खबरदार से हमसे मूड़े उड़े के दवाई अब ना मांग बिहान से। आज मांग लियो तो मांग लियो। हे जाओ देखो, कहूँ मिले तो अट्ठू खरीद लौते हो। यह लियो, अब की भाभी तो और एक एक गुण सिक्का, तहार मुड़वा पिराई हरदम। अरे बच्ची घबराओ ना, मुड़वा चाहे जितना पिरा, हम कमवा कुल करब। हाँ तो कमवा तो करही परी, कमवा ना करबू तो का बैठ के खाबू? अरे ससुरे आए, ससुरे नैहर ना आए हुए। हे देखो, कहूँ अगर मिले तो लई आओ। अच्छा ठीक है, लइका आइत है। हई कुल कपड़ा लत्ता कौन केकर हो, तू ही जानत होबू, तार माई बाप दिहे रहे। अब एमे में से बिच्छे बिच्छे सबका तू दे दिहो। हाँ, हाँ, ठीक है, दवाइया लइका आओ, ओकरे बाद तब बाबा हम खा ली, तब बाबा सबका निकाल निकाल दी थे, जौन जेकर कत्ती ला है। भाग रे बहिनी। भैया हो, हमहू कत्ती लइया एक पत्ता दवाई जाने, ओके जाने बिहान हमार मूड़ पिराए तो। मने एकदम खजानक टुकड़े ही सब जनी। आधी रात के खांसी आवत सझई अस मुँह बाए रहो। तू कैसे जानत ही बिहान तहार मूड़ पिराए लागी? तू लेके चला है बस, ना हम भाभी के छोड़ के खा ले दवाइया। ठीक है, लई अइबे। मेहरारू के दवाई लाओ कती जुरते तैयार, हमरे दाई है, यही, यही, यही। यही में खाए पिए वाला चीजिया है भैया, कहा था। अरे तू काव खड़े खड़े दवाई अगोरत बाटू? हमरे बड़की पतोहिया से मिलू कि नाई? मिल आयन, कहीं शरबत बनाए दो, शरबत दइयान पिए थी। अब की भाभी टपर टपर जवाब दे थी अम्मा का, जान लिहो। हमहू बाऊ है कुल खड़े खड़े देखी थे, देखत हू अम्मा कौन मेर बोलत थी भाभी। घबरा ना, सुधरिया जल्दी। पतोहा का कैसे सुधार जाता ना, मिनटों में सुधार दिया। जाई, जब तक दवाई आने गहा तब तक बर्तन में माज ली। काव बनी वनी मम्मी, हे लागे हो बता दो आप। अभी पालक पनीर बनाओ, खीर बनाओ, तू बहुत अच्छा बना लो दोनों चीज। नहीं अम्मा, आलू पराठा और टमाटर के मीठी चटनी बनवाओ। हाँ जाओ, आलू भर का पराठा बना डालो, टमाटर का मीठी चटनी। ओ हे भाभी सुनो, तनी ज्यादा बनाओ, गिन के ना बनाओ, जाने भी नहीं चाय से खाबे, हमहू चाय से खाब। और सुनो, रात में कुल बर्तन वर्तन माज के कुरमुनन करे रहो, सबेरे सौकेरे खाना बनाओ। हाँ हाँ मम्मी, हम कुल जानी था कब कैसे काव करे खा। गई एक दाई मम्मी, एक दाई अम्मा। अब का तो लोग खड़े खड़े मुँह ताकत हो, खोलो बैग वैग। अपने सगल की भाभी का दइयाओ, अपने सगल की भतीजे दइयाओ, ही में से निकाल के जौन जौन लाए हुए। ओ यनहू भाभी कत्ती कुछ में से निकाल निकाल के करे खाए, जौन खाए पिए वाला लाही। नहीं, उनका कावन ही लाही तो नहीं कुलटे देबू। अपने सगल की भाभी भतीजी कत्ती निकाल लो अलगे, उनके कोठरी में दइयाओ। और बाकी हमरे लोग का हुए। सोचे रहन चूरा भूजा भेली कुल आई हो ना लाई। अब से अम्मा कह दियो कुल नहीं है, तब और का? हाथ जोड़ाए चली आवा चाहेली। ये कहा कहा बहुत कह दिए बाटी, होशियार होइया, तब से लइका यहाँ गठरी। कहाँ गई अम्मा, लई आन दवैया? गा वहीं अपने कोठरी ओठरी में सूती बैठी हुई हैं। तो जाई दई आई। का तू दई आई वो भैया? लाओ दियो हम दई आई। हियाँ लाओ, हम तो हम अपन वाला ले ली। पूरा डब्बा में उठा ला है। इमे से आधा धोइले तब दिया। अच्छा बच्ची ना, हम जात है थोड़ा काम से, दई दिहो अपने भाभी खोसा के दवैया। जाओ भैया, तुम्हें विश्वासो नाहीं रहा, जाओ तू अपने काम में दई दिया बस। तनी सौकेरे आ घूम टहर के, हमार बड़का बेटवा कहूँ जात है, टाइम से घरे आ जात है। हाँ, हाँ, अम्मा, बस 10 मिनट मिल उल्ली सबसे तब आ जाब अब। ए, हे, दवाइया कुल धई ले रे, एक ठो खाली पकड़ाए। हो, हम पहिले में सोचन हम बउरही है का, एक ठो खाली दिया बन है। बड़ी दुलारी ही, पूरा डब्बा उठाए लाए, ओन्हा कती। धई ले भाई में से कुल, एक ठो पकड़ा दिया खाली है। हले अम्मा, हले देख, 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 ये कुल लाई। हाँ, बैग वैग तो ठोस देखात बढ़िया। अच्छा जाओ, जाओ, अपने सगल की भौजी के कोठरी में ले जाओ, वहीं बांट भी के लो सब आपन आपन। ठीक है अम्मा, ठीक है। सुनो रे छोटकी, ले जा, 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 झट्ट से एक ठो दवाई दे दे, खाई लेके जने कामे में लाग जाए। ए हाँ अम्मा, सही कहत हो। दवाइया बिया थी जाई तो ठीक आ जाइए, दौड़ दौड़ करिए नहीं। हाँ, ले जा। बड़ा गहुअर बैग रहा हो, देखो बिटिया वाला, जाती धीरे धीरे गिर्रा ले नहीं जाए पावती। हाई पियर का बैगवा तो हमें निक लागत है, लेकिन ई तो वकर हुए। जाई थे लिए जब अपने कोठरी में कह देबे हमें निक लागत है का हमें दियो। आराम भय कुछ तारा? हाँ, हाँ, आराम होइगा है। अच्छा तो ठीक है, 10 मिनट और ऐसे रेस्ट करो, जाई हम देखी अम्मा का करत ही। जाओ। अरे बड़की भाभी, आवा जाए, आवा जाए, आवा जाए। ये अभी तक चाय नाई पी? ना वनही पी, ना तू ही पियो। कौन ऐसा सलाह घटा रहा जौन चाय ठंडाई गए, ओकरे आगे चाय नाई सूझा? आवा जा दीदी जी, बैठा जाए। भले सूझ गए तोहरे, हम तो जानी ऐसे खट्टे चढ़ सुतले रहबू। समनो हमरे तू। अरे दीदी, अभी नहीं दवाइया खाए ना, अब जैसे मुड़ा मिट्टी चल के करा लेब जौन जौन करावक है। चल के करा लेब जौन जौन करावक है कि ई कहे के चाही कि चल के अब करब जौन जौन करे है? तू तो ऐसन बोलत हो, जान पड़त है तुमसे सब करावत हो तब तू करत हो। मम्मी। हाँ बोलो का बेटा? देखो चाची, ये वाला ड्रेस हमरे लिए लाई है, अच्छा है? का जात जना है चाची, हमरे लिए ड्रेस लाई है, बहुत अच्छा है। सुनावत हो ना, ऐसा सुनावत हो जान पड़त है नोखे में पहले पाए हो। अपने नानी के यहाँ जाते हो तब नहीं पावत हो। अच्छा देखो मम्मी, चाची नाहीं हमरे ऊपर अच्छा लागत है? हाँ, ठीक लागत है। कहो, बिटिया खड़ी बा, ओका नाहीं बैठे कहत हो? अरे भाभी, जैसा आपको बिटिया वैसा हमार बिटिया। आओ बिटिया, आओ। बिटिया, तनी तू जा बाहर तो। मम्मी, अभी नहीं है तो चाची के रूम में आए ना। अरे चलो, जरूरी बात करी था। जब बड़े लोग जरूरी बात करे, छोटे बच्चन का ना खड़ा होकर सुने के चाहिए। चलो, बायो। चाची से मिलहू नाहीं देती मम्मी। सुनो देवर जी, कौनो जरूरी है हरदम हर घड़ी कोठरी मा लइके चबदा रहन है? लाज शरम लागत है, धोए घोर के पी लिया हो। अरे भाभी, नवा नवा शादी भा है, अबहीं एतना केका जानत सुनत ही, धीरे धीरे सबसे घुल मिल जइहैं, हमहू पुरान होइ जाब तो ना उतना लगे रहब। अच्छा, बढ़िया ट्रेनिंग देत हो बाबू तू आज से अपने मेहरारू का, मने ऐसन बातचीत करत हो तू, जान परत है कि मने दुश्मन होई उनका हमरे लोग। देखी थे तू जब से मेहरारू लइके आहो, कबो किचन में खड़ी रहिहैं तो वहाँ चला जाबो, कोठरी में रहिहैं तो वहाँ चला जाबो, आंगन में खड़ी रहिहैं तो वहाँ चला जाबो, तू तो पकड़ लासा भा छोड़ते ना हो। हमरे लोग भी हथुआ का रहन, तोहरे लोग का भैया बगले जल्दी खड़ा नाहीं होत रहे। फिर से सरा और दर्द होएला। तारा, तारा, बहुत जोर जोर पिराए ला का? अब आज के तारीख से तोहरे कमरा में तो आइब नाहीं हम, हमरे अउते तोहरे मेहरारू फिर से सर दर्द होए लाग। बाप रे बाप, ये तो बहुत बड़ी नौटंकियो बाज ही। ऐसन बात ना है भाभी ना, सफर मा जब आए रहती तो घुमरी चढ़ जात है। नोखिया मा सफर करत ही, लागत है करे वरे नाहीं रही, कबो कहूँ बाहरे निकरले नाहीं रही होइहैं। देखो कैसे हमरे वर का कइली है तोहरे वर मूड़। चलो ना भाभी आप, अब हम इन्हें लइके आइत है, जौन जौन करे का कुल करिहैं। अरे भैया, हमें कुल मालूम होइ गवा, जान बचा के हर मुँह कइली ही। अच्छा ठीक है, तो हम चली था, हमरे आए से इनका डबल मूड़ पिराए लगा, ओका जो रसा धरे ही, एका पी लीहैं। चाहे कबो पिए हो तब ना, ओका रस बनाए दी। अरे दादा रे, अब जान में जान आ गई भाभी। तारा, नाहीं ठिकात मुड़वा? हम तो सोचे रहनी कि सासु मिली ही सौतेली, चलो झेल लेब। अपने पतोहियो का सिखाए पढ़ाए ही, देखा तो कैसे हरदम टेढ़े बोले ली, लड़े ली। टेस्टी बोली सुना गई। अरे यार भाभी, भाभी फिर से आई गई। अरे बापा, अब हम का करिए? भैया कहिए कि हम रहन तो सूत गए रहिए, उठ के तुरंत बैठी। हम तो मारे डर के उनके वर तकबे नहीं करब। कहो, हमरे रहते तहार डबल मूड़ पिराए लाग रहा, तोके देखी थे पीठ पीछे में उठ के बैठू तू, अच्छा नखड़ा बना लेथू तू। भाभी, अभी नहीं कान पकड़े रहू आप कि तोहरे कमरा में अइबे नहीं करब। अच्छा, तो एकर मतलब चाहत हो कि ना आवे? अरे हम कहन के जाने रसा पीबे हो तो जाई गिलसवा लई आई। जाई तो दू ठो चाय के बर्तन का माज ली तो कह दो उठ के चला करन कुल। बंदर क्या जाने अदरक का स्वाद। लई जाई था हमें कहाँ। ये होती तब तक पी लिए होती। गई, गई। हाँ यार गई, अपनो गई, चहियो उठा ले गई। अरे हम जानी था बहिर ना आई है, हमहू जानी था चहिया ले गई। हमें नाते पूछी था कि मने एकदम चली गई, नहीं फिर लौट के बचली आवा। देखो तारा, अबहीं मा तुहा सधे बधे क परी जैसन जे मिला है। तो हम जानता है, जा हटो जाई हम करी कुल। ठीक है, अच्छा जाओ तू भाभी भाभी के साथ में लपटी आई जाओ और हम जाई अम्मा लगे बैठी। जाओ। इतनी होशियार अगर हमार मेहरारू ना होत मैनेज कइके चले वाली, तब तो हम बिलाने रहन। भैया लोग, बहिनी लोग, सौतेली महतारी ही हमार सतावत ही, भौजइयो सतावत ही, का करी। चलो ठीक है, संतोष का फल मीठ होत है, कौनो ना कौनो रास्ता तो निकरबे करी। अम्मा, ई हम अपने नैहरे कटिया हरदम लगाए दियल करी थे, चार्ज होए का के चार्जरो निकाल दियल करत तरवा, ई चार्जे नाहीं है। ए दीदी, हमरे सक्कम ना रहो, हम नाहीं निकारेन हा। देखो, देखो इनका जबान कस कतरनी अस चलत है। यही हमार बिटिया ठाड़ी बा, यही हमार नातिन ठाड़ी बा, उन्हन तो नाहीं बात बोली। कैसे ये जुरता पीठ पीछे सफाई देवे लागी कि हमरे सक्कम ना रहो, हम नाहीं निकारेन हा। अरे अम्मा तो लागत है दर बज जाती ना भाई, चुप्पिन ही चुप्पिन। अच्छा मम्मी माफी दे दो। दीदी, और कौन कौन चीज का सब्जी काट ली? आलू काटन, लौकी काटन। हे भाभी, बड़ा बड़ा पीस लौकी का काटे के रहा तू है, लौकी दुई प्याजा बनाई दिए होतू। चाची, हमरे लिए पोहा बनाओ, कांदा डार के ज्यादा। पहले हमार नाश्ता तैयार कर दो, तब खाना बनाओ। कहो छटकना, चल तू कर तेल लेके तनी भर हाथ गोड़ सार दे, तू करिया पिरात हमार। चलो पहले हमार कुल दर्द दबाई दो, तब अपन खाना ना बनायो। नहीं तो रह दो, रह दो। हे, हे, बड़कनो, तू ही चली चलो तो। चलो तू हाथ गोड़ दबा डारो, खाना पानी बनावे दो। हाय नरक। अरे मम्मी, अभी आज हथवा चमक गया हमार। चाहे ये लूसी खड़ी है, लूसी से पूछो। तकिया रखे भुलाई गए रहन, बलुक लूसी से कहबो किहन रात में कि बिटिया जा तकिया लइया, तकिया लइया, तकिया आंगन में रह गए, या लइबो नाई की। अब तकिया एक जगह ही हथवा लगा के सूत गए, तब से हथवा पूरा जैसे मोच खाई गया है, बिमुचा है। अरे जा ये दबाई दे, कितना टाइम लागी? का हुआ? हयू तैयार दबाओ कि नाई तू? अम्मा रुक जाओ। अच्छा भाभी हो, जब लूसी कहा थी पोहा बनाई दियो, तो वैसन करो ना, चल के थोड़ा सईगर पोहा बनाओ। काहे से कि अम्मा का हाथ गोड़ दबाइबू तो भाई 2-3 घंटा कम से कम अम्मा का हाथ गोड़ दबाओ परी। थोड़ो ना कि 1 घंटा दबाई दो होइगा। तब तक चल के पोहा वोहा बनाई दो, हमरे लोग नाश्ता करे रही कि जने कहूँ भूख ना लागे। हाँ, इहो बात सही है। ऐसन करो, पोहा बनाई दियो, ओकरे बाद आराम से खाना बनायो तू। काहे से नाश्ता हमरे लोग कर ले रहब। बहुत दिन होइगा हम अपने नैहर के महतारी खाल चाल नाई लिहन, उन्हों तबियतिया नाई ठीक रहत। देखो किस नैहर के महतारी के चिंता है सास को नाई। सुनो, सुनो, तू ही एठू नाई आई हो कि बहुत अपने महतारी के याद करत हो। सभे दुनिया में ही। टाइम मिले तो बात करो, ना टाइम मिले तो कोनो जरूरी नाई है। जब से आयन फोनवन किहन, तो वैसन करो ना भाभी, जाओ तू फोन लगाई लो, भी नहीं तो बतुआओ। जब से आयन तब से फोनवन किहन। अपना बियाह गौन करे होती, वहीं रहती। अरे फोने फाने बतुआ कट्टू कोनो समय होत है कि हर घड़ी? अच्छा ठीक है, नाई बतुआ। हाँ तो जाओ, एक कुल सब्जी उब्जी उठा ले, जो किचन में एक तरफ रख दियो और खूब ढेर सारा बटाटा डाल के बढ़िया पोहा बनायो, चटक। ये पत्ता, हरा मटर कुल डाल दियो। चाची तो अच्छा बनौते ही, अब देखो कितना अच्छा बनाई है। हमरे हाथ का अच्छा लागत है बेटा तुम्हें? अब चाची सबसे मस्त आप बनावेलू। चियारी दांत। हमरे हाथ का अच्छा लागत है। हम अपने कोठरी में फटाक से आयो, पोहा वोहा बनाए का, पोहा बनावे में ज्यादा टाइम नहीं लागत। हाँ, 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 आई जाब। मड़िया हमरे जिउ का, हमरे सग्गे बेटा पतोह रहे, जिउ का नरक होइ गई है। हाँ अम्मा, नमस्ते। अच्छा, तो यहाँ पोहा बनावे का तो फोने पर अपने महतारी झल्ला थी, और हमरे लोग से सती सावित्री बना ली कि हमें हर बार कहूँ फोन में नहीं लगाई थी। आय अम्मा? हाँ, हाँ, सब ठीक है। हाँ, हाँ, तोहरे दमाद दमाद सब ठीक हैं। हाँ, जेठो जी ठीक हैं, जेठानियो ठीक ही। के? सासू अम्मा? सासू अम्मा ठीक ही। हाथ गोड़ बहुत पिरात उरात है, तब कहत रही दबाई दियो। तो हम कहेन अच्छा पहिले कोनो नाश्ता वास्ता बनाए दी, घर भर खाए वाए लें, काहे से कि हथवा गोड़ा दबाए तो देर होइ जाई। तो जब नाश्ता सब करे रही हैं तो तनिक पेटो में तीहा रही, तब हरिया फिर खाना बना के तैयार कर दिया। और अम्मा बताओ अपना, ठीक हो? बाबूजी ठीक हैं? और ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, ये सब आवा करत ही? कहियो हमार सखी ना आ रही? जवार भरे हाल चाल पूछ डारत ही और कहली हम बतिया नहीं करित कहूँ। देखी चुप्पे चुप्पे, कहूँ ऐसा ना हो हमार बुराई करे अपने महतारी से। अरे हाँ, सतावत है ये है भरपूर। सौतेली होबे करी, कहाँ से बड़ाई करी है। का मम्मी? हाँ, नाही, खाए पिए ध्यान दिहा करो। हाँ, हम ठीक है। नंदी वंदी लोग सब ठीक ही। छोटी वाली नंदी के पेपर चलत है और जौन है बड़ी वाली उन्हों ठीक ही। अरे अम्मा, इन्हें पोहा बनावे क रहा नाश्ता सबके लिए, तो कहाँ बात करत ही? अरे चुप रहो, चुप रहो, अपने नैहरे महतारी से बतुआत ही। देखत हो अम्मा, इनके दीद में डर नाई है कि सास वहाँ ऑर्डर दिए ही तो कह दी। तुहा कुछ समझत ही ना अम्मा। अरे हमार सगल की पतोहिया, त टेंशन ना ले, ऐसन कुछ रचना रचब कि दिल्ली बम्बई भाग जाई लेके ना। ना इनके मरते खरियर करावे से। अच्छा अम्मा, अब रखो ना, अब हाल चाल होई गए, निश्चिंत होई गए हम। जल्दी से नाश्ता वास्ता तैयार कर दी, मना हमरो लाग रहा। अरे टाइमिया काहे नाई मिलत है, टाइम मिलत है। अब चाहे हम करी चाहे तू करो अम्मा, हाल चाल तहार मिल गए, अब हमहू निश्चिंत होई गए कि हाँ ठीक ठाक हो सब। हाँ अम्मा रखो, हम जल्दी से नाश्ता तैयार कर दी। यहाँ के अम्मा का हाथ गोड़ बहुत कुल पिरात है, जाई सार वार दी। करुक तेल लिहा हाथ में खड़ी है, जल्दी से नाश्ता तैयार कर दी, ओकरे बाद जाई दबाई, बूढ़ पुरनिया हुआ। मुँह खोल के उन्हें कहे के परत है तब उनका सेवा होत है। अरे तो अपने मन से करा चाहित है ना, अपने मन से करे नहीं पाए तो उससे पहले कह देती मुँह खोल के कि कह दो, कह दियो, ना कहे तब्बो हम करे वाली होई। कौन आस बा तार अकिल बुद्धि जरि के इतनी जोरे कचर दिहो, हमार गोड़वा बिछेवा गड़ गया हमरे। ए अम्मा, लागत है तार मुँह जागत है उनके प्रति। मने तू हमार सग्गे सास होई के हमसे कस बोलत हियो? रे गलती से कचराए के बिछेवा तो का करी, जानबूझ के थोड़ा ना कचरन है। इतने जोर पिरात है रे बपई, कचर दीस। अरे बपई रखो मम्मी तो। अरे हो देखो हमरे लोग का देख कयस चौंकी कि बर्तन के स्टैंडे में करुक तेल फेंक दी आपन फोन। अरे दीदी बोलो कौन काम है आए रहे, फोन हमरे हाथों से गलती से गिर गए। अरे ई मम्मी कहाँ भा, काहे लंगड़ात हियो, कूदत हियो? अरे बड़की पतोहिया बिछियावा कचर देहिस गड़ी के अंगूठा। रुक जा मम्मी, ऐसे फूंक देत है, ठिका जाए। वाह, ए, तनी भर उकरिया है। आराम होत है मम्मी। देखियो, देख ले वहाँ के चियारी के ठुतू हो, हमार सग्गे पतोह है। नास बनी हुर के तनी भर गोड़ो नहीं देख लियो कि फूटा की फाटा की कचराए गए तो कटा की काव भाई। बड़े कचरल बिछिया बहुत पिरात है। उठो, उठो, ये हमार बचवा, उठो। दादा, तू हमार दुखा तकलीफ है, जितना समझत हो, उतना वो का समझिए, कब्बो ना समझी। हाँ, ऐसे संभाल के खड़ी हो जाओ मम्मी। हमारा बच्चा, हम हाथ जोड़ के तोसे माफी मांगे था, हमें क्षमा कर। आज हमारा आँख खुला। अरे मम्मी, क्षमा तो मांगे क हमार फर्ज है, हमें धसाओ ना आप क्षमा मांग के। कहो अम्मा, ये सब प्यार में आन्हर होई गई कि सग्गा पतोह ना देखाती। जवानी से लेकर बुढ़ापा तक तो तोहरे बारे में सोचन। अब मरा मरी का चला चली का बेला हमारा है। अब हमारा आँख खुला। दादा ना कुछ लइके आए रहन, ना कुछ दइके जाब, खाली हाथ आए रहन, खाली हाथ चली जाब। जीवन मा खाली बस साथे अपने खाली है, नीक करम जात है। अब से आपन करमवा नीक बनाइब, जौने से हंसे जाई तो ऊपर वाले हम आशीर्वाद में। या पतोहिया, जतना पपवा तोरे सथवा करे है, हमें दंडवा मिली? हाँ, मिली, लेकिन यह नाय ऊपरा। तारा, तारा, खुशखबरी, खुशखबरी। अरे हाँ, कैसन खुशखबरी? अरे, सिलेक्शन होइ गया, सरकारी वकील बन गया। जैसे नियति तस बरकत तोरे लोग के। हाँ, ई तो अम्मा का तेवर बदला देखात है कुछ। अब तो तारा का लइका बाहर रहे के परी अम्मा हम्मा। तो बच्चा हम्मा केकरे सहारे छोड़बो? अम्मो का लई चलो साथे। लई चलो बच्चा, हमरे बेटवा पतोह केहू नाई है, जब अपने दुखमा नाई साथी है तो अब का? समूह हमा आनर भयु कि सग्गा पतोह किनराई दिहो। तनी तू चुप्पे रहो। मानो तो दियो नाई पाथर, भरे तो देखेन जवानी भर। जोहलिक जवान रहन दादा, तोहरे बारे में हम सोचत आन। हिना ते ठुका कहावत कहा जे जैसन करी ते तैसन भरी। अब हमार आँख खुल गया, हम आपन जनम करम नाई बेकार करब। दादा हम मरी के जाब तो हमरे साथे तू नाई जाबू। और वह जइहे का जेका मोहाय लागू? नाही वह नाई जइहे, लेकिन उनके सथवा जौन नेकिया करब, उ नेकिया हमरे सथवा जाई। यही से कहा है दादा, जेका मानो मोहाते हूँ मानत मोहात है। जब उन्हें हम छिनगाए रहन शुरुए से, तो उन्हों हमें छिनगाए देती तो हम कहाँ जाइत? देखियो तारा, तुमसे कहत रहन तहार दिन कहियो बहुरी, अम्मा कहाँ खुली? पढ़ा लिखा मर्द पाए रहन तो अच्छा सीख दिहो, अच्छा चीज समझायो हमें तू। और जो कहूँ ऐसा अनपढ़ गंवार पाए गए होइत, तो उल्टे हमहू के सिखावत कि तुहें सतावत ही तो तुहू सताओ। लेकिन हम सबसे बड़ा उपकार तहार मानब कि तू सदा हमें सिखायो कि अम्मा जौन कहाँ कहे दियो। हमहू बहुत होशियार रहन, देखत रहन सौतेली महतारी मिली ही, खूब मेहनत से पढ़न लिखन, आगे बढ़न। अब आज हमरे हाथ में पैसा है, चाहे सौतेली महतारी मोहाय हमें, चाहे भार में जाए। अरे हे हमारा बचवा, अब तू नौकरिया पौते काहे बदल गयो? अभी तक तू हमें बहुत मानत रहे, तू काहे छिन गावत हो रे दादा? तू कैसन बोले रे बपई, अब मर जा भार टकवा हो जाई रे दादा। अरे हमार अम्मा, हम इतना मजाक करके तुहें आजमाए ना है, हमें खूब मालूम है, तू हमें चाहे जितना सताए रही हो, तू चलो हमरे साथे, हमार लड़के बच्चे तुहें दादी दादी कहिहैं, हमरे मेहरारू का सासू मिली रहिहैं, गार्जियन के रूप मा घर मा बैठी रहो। लिहे चले हमार पतोहिया हम्मै नौकरिया पर अपने। हाँ, हाँ, लई चलब। देखियो, सौतेलहा जान जान छिनगाए रहत रहेन, आज यह लड़के कामे आए। यह जुग मा ना आपन जानो ना आन, जैसे समझदारी से चलबो तेहू समझिहैं तुहाँ। यह एक मोटिवेशनल वीडियो था, इसको दिल पर लेकर मत देखिएगा। खुश रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, अपने काम में व्यस्त रहो, अपने परिवार में खुशहाल जिंदगी बिताओ। हमेशा कुछ ना कुछ ऐसा कुछ करो कि हंसते रहो।